संझा के इनकर मूड़ खपड़ोई। आयो रे माँ। का भैया? यार, तू तो आज राखी बनवावे ना गया का? राखी बनवावे? यार, आज राखी है का? तब और का यार, घरे देखा तोहार मेहरारू बहुत पाली है, एकदम सुबेरे से गुस्सा बैठी है। का बात कर रहा? तब हम आवत रहे, देखा, दे दे, तब बस गुस्सा लिया। अरे यार, हम साला भूल गए, बतावा, अय्यासी करे के चक्कर में हम साला मेहरारू जा देख ला ना, गुस्सा गया, बहुत ज्यादा गुस्सा गया। नहीं। और का उल्टा सीधा मार बोलती बेटे, जा ओकर समझा। यार, राखी है आज। तब और का बना चला पता यार, बाटे यार, साल भर के त्योहार आते। आयो रे माँ। बिगड़ी होए। कब से हमका तैयार कराए के बैठाए है, तू कहाँ गए रहे? कहाँ गए रहे? हाँ। काहे बिना बैठी है रे तो? तो का करी, तैयार होके बैठी है, राखी उखी बांधे ना जाब का? राखी है का? हाँ, आ गई ना राखी। अरे साला, हमको तो पता ही ना रहा। हाँ, तोहार होत। मार हो। और का? अच्छा, बता, हम सुबेरे से गए कि धान के खेत में पानी भरे। हाँ, देख, बेवड़ा के साथे घूमता, तोका कुछ पता नहीं, खाना वाना बनना। No, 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 no. खाना ना बना। तैयार हो जा जल्दी। चल, तू तैयार, राखी आज चली जा, ना, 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 चल, जल्दी तैयार हो जा। तैयार हो जा, यही ने। जल्दी चला, देर होता है। हाँ, तोरे बाबू बड़ी अच्छी साइकिल दे हैं। हवाई जहाज मांग लिहे हो, त का करे साइकिल? हवाई जहाज में होता, और ठीक रहा, जल्दी से पहुँची जा। बातें पेट्रोल डलावे के औकात। घेउरा जिन, जल्दी चला। भैया मेरे राखी को बंधन को निभाना, भैया मेरे राखी अरे को। ई का हुआ है? भैया मेरे राखी का बंधन उठावा, हम टूटिया ही यहाँ खड़ा है। कब से तो का तू देर बुताता है? हाँ? जर बुतात है, और का? अरे, तहार माई बाप, हम का हमरे माई बाप के ऊपर जिन कहा, तू अपने माई बाप के गरियावा करा। अरे, माई बाप के, चली चला ना, जाए कोई बैठा के। हाँ, चला, VIP मिठाई खरीदे के है, वही देर हो जाए, पहुँची न पाऊ। अरे, ई कौन VIP मिठाई आए? और का, लड्डू लेके ना जाब हम। हमरे बाबू तो कहा, ओए! जिंदगी भर गुड़ खाए, पानी पी के मर गए। साइकिल से लिया के जात हा, अब लड्डू लेके ना जाबे, हमार बेइज्जती होई, हुआं VIP मिठाई खरीदे, पैसा होई, चला नहीं रहा। No, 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 no. ले हा ना। चला देख लेबे, हमरे बाबू लड्डू गुड़ खाए ले हैं, पानी पी के मर गए। हाँ, चला। बेचारो, आ इनका VIP मिठाई चाहिए, आ मेहरारून के, चला का बताई हम, साइकिलियो के हमारे दिक्कत, अरे भगवान हो, चला कैसे चली। देखा यार, तुरंत देख, जौन मिठाई लेके हो, ले ले। का लेबू जौन भैया? पसंद है। भैया? ये 650 रुपये किलो आए भैया। मेरे पास पैसा वैसा ना आया है, 650 की मिठाई ले आए हो। अरे, अरे ए भैया, दो ठो लड्डू पैक कर दू है। लड्डू ना ले जाबो? काहे बिना? अरे तोरे भैया अलग से आए हैं का लड्डू ना? अच्छा, हम गए, गए तो गुड़े के पानी पिया है। अरे यार, भौजी के नैहरे लिया जाता, बढ़िया मिठाई ले, लड्डू ना ले जा। देखा, हमरे पास सेठ पैसा वैसा बा ना है। अरे इन्हीं तो कहा, अगर लड्डू ना लेबे, लड्डू अगर देबे तो हम लई ना जाब। हमरे पास पैसा वैसा ना भैया, दो लड्डू पैक कर दे, हमरे पास जितना पैसा बा। लड्डू ये ले जाबे? हाँ भैया, लड्डू ले जा। भैया, 1 किलो ये मिठाई पैक कर दे। ना, हमरे पास पैसा वैसा नहीं है भैया, देख ला यार, देखा, जेबा खाली हाँ जी है। भौजी। अब चाहे खाली हो, चाहे दोनों ले। ना भैया, 2 किलो ना, एक दो लड्डू सिर्फ दे बस। हम बताए देते तो 2 किलो, दो लड्डू ले भैया, दो लड्डू ज्यादा दिन दे। चला भियान, तोहरा बहिनिया नहीं ही ना, तो हमहू कह देब, हम देब ना। ठीक, ठीक है, ठीक है। No, no, no. हाँ भैया। ये दो ले भैया। ले भैया, भैया, दो बाबू खिया दो एक लड्डू। बहुत है। चल, चलते सेठ, हाँ, जय राम। पैसवा 10 रुपयो भाई, अरे यार, भुला ही गए। ये 50 रहा हमरे पास, एम 10 रुपये काट, 40 वापस कर। अरे यार, 50 ही दे दी लड्डू क्या? हाँ भैया, 10 रुपये दे जा, बहुत है, दुकान आए, ले ले। हाँ, चलाओ ले ले। भैया, राखी दिखाई देता है इनका तो, देख ले अपने हिसाब से राखी, ले आके आओ। भैया, भैया। हाँ? ये देखा, हमार बात सुन ला भैया, 10, 20, 5 वाली होई, ओका दिखावा, 10, 5 वाली। अरे यार, अब हम ना जानते यार, 10 5 वाली हो, देखा, देखा मेरे पास। अरे, कहाँ रहे तैं? घूमत रहे। ससुर के नाती जब देखा तब गौना खेलबे, घूमबे, टहरबे। राखी के त्योहार, बहिन बिटिया हमार आवे वाली यहाँ। का बात है? तो धोती वोती ले आया है कि नहीं? अरे यार बाबू, तू टेंशन का अरे पानी वानी पिए कुछ ले आया है कि नहीं? देखा वही आज यही मौका हम देखा तो जब देखा तब तू क्रिकेट खेलबे, गौना खेलबे, टहरबे, कौनो काम ही नहीं करबे घरे का। ई झाड़ू बुहारू, दुआर मुहार गंधात बा, एका हम बहारी। बहिन बिटिया आवे वाली यहाँ, चार ठी नात बात यही दुआरे। बहिन बिटिया तो आई है, झाड़ू के लगाए? झाड़ू तू लगा, और के लगा? घर तोहार, तोहार हमारा टाई। हाँ, तोहार लगावा। अल्लाह तहा बतावे तू। कहो, कहाँ रहे तू? बोला जिन फालतू। कहाँ रहे तू? हियाँ बा? दीदी आ गई, दीदी आ गई, बाबू दीदी आ गई, मिठाई ले, बाबू दीदी आ गई, बाबू दीदी आ गई, वाह दीदी आ गई, अरे बाबू दीदी आ गई। भाई, भाई, बनी रहा, बनी रहा, बनी रहा, बनी रहा। वाह, नलका लगा, जा पानी पी के आओ। भाई, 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 आओ। ओ भाई, ओए, ओए। भाई, भाग देता हो। राखी के त्योहार है। बैठा मेहमान, बैठा, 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 बैठा मेहमान, बैठा। पहले बिटिया के पूछ ला, मेहमान तो मतलब चुतिया आए हैं। करते हैं, हम कहे बैठा नहीं बिट्टी के, अरे दीदी आए हैं, तो का जानता है? बैठा, बैठा। मेहमान के कौन है? अरे नहीं मेहमान, बैठा, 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 बैठा। इज्जत है तोहार, बात नहीं है। बैठ। तबे पूछ लीन होता बाबू, तब बात ये, वही बात बिट्टी है, मेहमान सब दिन के अखड़ू खाया, हाँ। सारी रात उनसे लड़त आवा। अच्छा? और का? काहे बे भैया? का हो, हमरे दीदी से लड़त रहा तू? हाँ? और बताए दे, बच्चा हो, वो बताए दे। गुंडा हो गया। हाँ? गुंडा हो गया। देख ले, समझा दे अपने कलौआ के। नहीं, नहीं, बहुत मजा आई थी बाबू। रिश्तेदार हैं बेटवा, जाए दे दुआरे अपने इज्जत कर। सारे हम तार सार है, वो जीजा है। बैठा, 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 मेहमान बैठा रहा, बैठा रहा। बैठा रहा। आयो रे माँ। ठीक है, लखन के जाए दुआरे अपने बिगड़ना चाहिए। और बताओ बेटी, का हाल चाल है? ठीक रहा बाबू। मेहमान, और का हाल चाल है? बस, खेते में बाटन सब। अच्छा, का करता है खेतवा में? ए, धान पानी भरत है। हाँ, धनवा में। बरसा है का? अरे, सूखा पड़ा है, बरसा की बात करता है। हमारे यहाँ तो बहुत पानी गिरा मेहमान। का बात कर रहा है? अरे, नारे खोरे के देश में जलान नहीं। पूरा रास्ता किया प्लेन बा। तबे तो। पूरा रास्ता केहचा भरा रहा। हाँ, हाँ। अच्छा, तू भाई आओ, तोरे माई जात रही, बेहनिया लगा, छटक गिर गई रही। हाँ, बाबू। हाँ, हाँ, समझ गए, समझ गए। देख ले। नहीं, देख रहे हैं, पानी नहीं बरसा है, माई कहाँ धूप से आवत, हाँ, देखा था, मौसम झुरान बा। हाँ, जा पानी पिए के ले आ पहले। वो नलको जाके पी लेते हैं, लगा। अरे भाई, पहले लिया, पहले उसकी अरे यार बाबू, थक गया यार, पानी ले। लिया, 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 लिया। देख ले, तोहार भाई है। दीदी तो का अकेले आए, क्या करें, तो नहीं ले आए। देख ले, हमार कोनो इज्जत ही ना है, हाँ? मेहमान आए हैं, बताओ। लाओ कलौआ पानी जल्दी। लाओ, लड़का पियासा है, जल्दी दूर से आवत है, घामे पी के। लाओ। ले बिट्टी पानी पी। अरे बैठा रहा। बैठा रहो। बाबू। धार पहले, रिश्तेदार पानी ही पी, बाबू। तोहार भाई है, भाई है तोहारे। हाँ भैया, ये खिलौनिया बा। No, no, no. बड़ा बहुरा है भैया। तबे मेहमान की इज्जत है ना यहाँ। इज्जत है, इज्जत है। ये देखा, पहले देखते हैं अपने। अब तो हाँ, सार बहनोई की बात, ये अब तो दुनिया निपटा, हमसे मतलब नहीं है। हमसे बात नहीं। पी ले भैया, जल्दी जल्दी कराए दे, जोन करावे कोई, घरे जाए के बा, हमका लेट होता है। हमेशा खाओ पिए कर, रास्ता पर लड़त पिया आया तू। देख ला, कोनो इज्जत है हमार? हाँ, जब देखा तब हमरे भैया ऐसे हैं, हमरे बाबू ऐसा हैं, फलाना है, ढिकाना है, तो कोनो इज्जत है मेहमान के? ए दीदी, No, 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 no. गाड़ी मंगाए हैं, गाड़ी मंगाए हैं, गाड़ी। रसगुल्ला की? हाँ, गाड़ी आवत है, हाँ। आ गए, टाइम से आ गए। हाँ, पानी पी ले। बाबू, पानी वानी पी ले, देखा कई बजत है, भैया के रखिए बांध दी, नहीं भदरा लग ये भाई, ये सही कहा, क्या ये 20 हुई क्या है? हाँ, और ये बाबू। 30 भी जो ना लागे, बिल्कुल बांध दे, बिटिया, बांध दे जल्दी से। चली अपने भैया के जल्दी से राखी बांध दी। हमार भैया आज बहुत दिन अपने भैया के हम अरे, हमरे राखी बांध दी पहले। खूब बढ़िया से देहा ना, अरे, ढेर तुमका के इतना दे दे, घर भर जाए। और का? का दीदी, लड्डू लेके आया? का करी भैया बाबू, जौने दरे बियाह कइ दीन हन कि न कमात हन, न धमात हन, का करी? हमारा लड्डू बिगाड़ रहा है। निकाल जाता हूँ। हाँ बेटा। दा भैया, रखिए बन्हैया हमरे। हाँ, राखी बन्हाई दे पड़ेगा। और का? क्या बात करता है? तब बाबू, का? राखी बन्हाई दे पड़े। राख दे, वो हमारा तो की। बस नहीं, हमारा है। दा। अरे राखी बन्हाया तू तो देबे न हमरे बिटिया कुछ का? क्या बात करता है? अरे यार। जल्दी निकाला भैया। मेहमानो बैठा है, इज्जतिया काहे के लेत हा? दे जौन कुछ हो। कितना देगी? अरे एक धोती भरे के दाम दे। धोती कितने का आवत है? जौन आवत हो। अरे 11,000 दे। धोती 11,000 का आवत? 11,000। अरे इतना दूर से चल के आए हैं तो मतलब। अरे तो कौन तू फॉर्च्यूनर लेके आया है? अरे जाओ। फॉर्च्यूनर देखा ना, या लाइक का है। देखा था बोली भैया बोलत हन। एक फॉर्च्यूनर के दामो दे देता तब ठीक। दीदी राखी बंध। और अरे यार, का? एक स्प्लेंडर ही खरीद दा हमरे तरफ से। दे, राखी बन्हैया निकाला, खटाक से। अगले साल स्प्लेंडर दे दी जाए। दे निकाला बहिन। ठीक है भैया, जब शादी ब्याह कीन तब छोड़ के रहबे भवा, अब कमाई ले आए, होई गया है। अब की जाए कमाई ले दे। लेकिन चलाइए दीदी हमरे। हाँ, तोरे अरे दीदी बहुत, चलाइए। बहुत समय है बे, भात खाए बोला यार, कितना पैसे बे निकलत ना है। बाबू यार, गरीबी है तो बहुत फंसा ले हमका। देख ले तार भैया चिल्लर बटोरा था। हाँ यार, 11,000 की नोटी होगी। 2 रुपये, यार, 2 रुपये का खरीदा। बस, बहुत सही जाता हो। देता है भैया? बहुत सही जाता हो। जितना कहें उतना दे दी। हाँ, 10 रुपये के लड्डू ले आए रहो। इतनी दूर से हम सब परेशान होई के आए हैं। यही 11 रुपये बारे। 10 रुपये के लड्डू ले आओ है और 11 रुपये मिल गए हो, बहुत सही जात हो। हमारे भैया बहुत अच्छे हैं, हमारे भैया अच्छे हैं। ले, थोड़े बाबू देखत है, 11 रुपये दे। 11,000 है बाबू, यही देखा। देख लो। लिखा, दो जीरो। 11,000। दो या लिखा। 10 रुपया है। 10, दो या। मारा बेइज्जती कराई दो मेहमान की, ला। चला आपका भौं, चला आवा चली। काहे गुस्साई गयो दीदी? और बस भैया है, बैठा, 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 बैठा मेहमान, बैठा, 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 बैठा। बताओ। आए, जेकरे जोन रहे, वही दे ना। अबे, इतनी दूर से मनई खर्चा कई के आए हैं, 10 रुपये हम जानत ही बिटिया, जानत ही, बस हम खुदे जियत ही, एकरे लखारा का चक्कर में आ। ई तो अबे खेल कूद में परेशान रहा था। हैं? समझत है ना? परेशान भाई, कहूँ का क्रिकेट खेले, वॉलीबॉल खेले, जा साले लेके आऊँ धोती घरे, घर में। साड़ी, साड़ी भी आई बिटिया का, जा। जो नौनिये बरे ला रहेगा। अरे तै जा ले आओ एक धोती पहले, ला बिटिया का। अरे सब बांधे दे दे, बस हमें का चाहिए। हाँ बाबू है। नहीं आए? बैठ, बैठ, बैठ। हमरे मेहरारू का धरे आ गया। अरे तो पहले जवन वहीं आए, ओका दे, बाद में देखब ओका। पहले इनके मेहरारू के दे दे। ये तो दुबई वाली साड़ी है बाबू। अरे चाहे जहाँ के दे, आए, ए बाबू, इनकर बियाह कइ देबा ना, ते हमें सब दुआरे खड़ी ना होए दीदी ला, ऐसे कैसे बात कही? ठीक है, वैसे बोलता ही है। तब तक तू सब आवा जा दोनों जने। बहुत सही, बहुत हम इज्जत करो, हम खर्च करो, जो हमरे होइके नंबर होइके खियाओ। जान ला तोरे भरोसे उबे करे, दूसरे सारे भरोसे ना आओ। मगर ये एक बात ये होए। एक बात भैया, भैया करो तो जान लो, ठीक ना हो। लेकिन मेहमान सुन ले, हमरे मर ये एक बात ये होए। क्या बात कर रहा है? हाँ, हाँ? ये दाना तब हमारा ही है, जहाँ बैठा हमारा। जब मन करे ठोक दे। जब मन करे, चलता है बाबू। मन करे डांट दे, वैसे गुजर जाए। चला बिटिया ना भाई, 11 बजे, 11:30 बजे हाँ, हाँ, बाबू, चली। हाँ, क्या बात कर रहा है? चली। भैया, भैया, खुशी रहा, जा, जा। जा भैया। भाई। उसी सारे हाथ मिला ले, हाथ सड़ गए, मैं धोए पड़े। जा, जा दीदी, जा। अरे, जितना तू हरामी है ना, जा, जा। मान लो ना, भरोसा हो गया ना अब। हाँ? हाँ। लेकिन फिर चला आए ना यहाँ, अबे बाटे मौके पर हम। हाँ। हाँ, जा बिटिया, जा। हाँ, जा। जान ला तू जिए कहा। तो काम दागी दे बेकार दे। जा, जा का कहा है, हाँ, चल। हाँ, चलते हैं चलते हैं भैया। भैया। हाँ।